जिज्जी हो। का हो ललका, काहे चिल्लाती हो? आइत है, रुको। आओ ना जिज्जी, जल्दी आओ। का हो ललका, कहाँ आग लाग गा दादा? हे जिज्जी, आग नाई लाग है हो, गोड़ धइथे जिज्जी। खुश रहो ललका, खुश रहो। फिर का भा, अतना तेज तेज चिल्लाए लागिउ तो हम जाए कहूँ आग लाग गा। अरे नाही जिज्जी, उ सब बात नाही ही। ओए सुखे भैया कन्हिया रतिया हमरे घर आए रहे तो कहत रहे कि का ना है, तू सबे हमरे मेहरारू लगे नाई जाती है, और अकेले उ रहत ही उबत ही, तो तनी भा चली जावा करो, मौका पावा करो तो थोड़े वहू टाइम पास होइ जावा करे। अच्छा अच्छा, तो यही चिल्लात रहिउ सुखे मेहरारू लगे चले खातिर। चलो चली घूमी आई, का करे के है। हाँ जिज्जी, खाली हो तो तनी चलो सथवा हमरे, चलो तनी घूमी आवा जाए। नहीं सुखे भैया कहिए ही कि आपन आपन काम लागत है तो बलाई लिए थी हमें सभे, और तई हम कहें तो हमरे खिया केउ नहीं गई। ये मेर काहे कहत हू ललका, काहे ना जावा जाई? मने उनके खिया ना जावा जाई तब केकरे खिया जावा जाई? चलो चलित है। गुड मॉर्निंग बड़ी छोटी भाभी जी। हाय रे मोरी मैया, सुनिउ जीजी, ये हम्मे सबका भाभी कहा थी जीजी। अरे कवने रिश्ता ये जोड़ी दादा। अरे ललका, अरे दीदी कहाँ चाहे भाभी कहाँ, जौन छोड़ो, रिश्ता के बात छोड़ो ललका। अरे गुड मॉर्निंग कहत ही पता नहीं काव दादा। अरे दुआ पैलगी सब खत्म ददई, ना नमस्ते ना आशीर्वाद कुछ नहीं, सीधे कहती गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग नहीं भाभी जी, उसको गुड मॉर्निंग कहते हैं, ठीक है? गुड मॉर्निंग मतलब सुप्रभात। हे जिज्जी, हम सबे ना गुड मॉर्निंग का पता नहीं का समझ लियन रहा। अरे, ई तो सुप्रभात हुआ था जिज्जी। हाँ ललका, सुप्रभात हुआ था गुड मॉर्निंग के मतलब। लेकिन वहाँ हुआ सो भगवान निकरिया ये, ई दोपहरिया नहीं सुप्रभात हुआ है, सुबेरे प्रभात हुआ है। आई है बड़ी अंग्रेजी वाली, देसी कौआ मराठी बोली। देखिए भाभी जी, आप मुझे ऐसे नहीं बोल सकती, ठीक है? आप लोग बड़ी हैं मुझसे, आपकी इज्जत करती हूँ, इसका मतलब ये नहीं कि आप जो मर्जी वो बोलोगी। जो जब सो के उठेगा तभी सुप्रभात बोलेगा। मैं अभी सो के उठी हूँ तो अभी गुड मॉर्निंग बोल रही हूँ। हाँ, सुनत ही जिज्जी, अरे अबहिक सोए के उठी हैं, 1 बजत है जिज्जी, ये जुनिया सोए के उठी हैं, ये 2 दिन का दुलहिन हुए दादा। हाँ, तो अंग्रेजी दुलहिन ना हुए, अंग्रेजी दुलहिन ऐसे सोए के उठत ही, 12 बजे उठी हैं, 2 बजे उठी हैं, और निरहे के पायो है सुखे भैया हमार मेहरारू, तो अपन देखती हूँ नहीं बनझुलनी पहिनाई घुमावत ही। भाभी जी, ये क्या बोल रही हैं आप? बनझुलनी? ये बनझुलनी क्या होता है? बनझुलनी यह हुआ है जो तू पहिने हो सलुकवा, यही का बनझुलनी कहा जाता। नहीं भाभी जी, ये बनझुलनी नहीं है, ये नाइट सूट है, इसको पहन के रात में सोते हैं, ठीक है? इसको बनझुलनी नहीं बोलते। हो जीजी, ये तो नाटा सूट हुआ है, लेकिन देखन तो इतना लंबा है, ये कौन में नाटा सूट हुआ दादा? इसको नाटा सूट नहीं बोलते भाभी जी, ये नाइट सूट है, ठीक है? रह जाओगी गंवार की गंवार, सुबह सुबह दिमाग खाने आ गई हो। अरे जीजी, सुनत हू का कहा थी? कहा थी गंवार के गंवार रह जाबो एकदम से। गंवार के का कहा थी? गंवार के का कही है, बताओ तो। ऐसा ना समझो, हमहू पढ़ी लिखी हन, पूरा 3 तक पढ़े हन, 3 तक। 3 तक, तभी तो गंवार हो, ठीक है? 3 तक कोई पढ़ाई होती है? जबनिया संभाल के बोलो, ठीक है? काहे नहीं? आज के तोहार 11वीं 12वीं और हमार पहिले के तीसरी, सबसे आगे हन, ठीक है? गाँव के पढ़े नहीं ही, हकियल हम पढ़े बाटे। कुछ पूछे खुआ तो मेहरारू कहिया पूरे गाँव के, तो हमरे लगे आवत ही, पहिने ओढ़े सजे बजे सब हम बताई थे, ठीक है? हमसे सीखत ही। आई है बड़ी गंवार कहे वाली। हे जीजी, आइन का लागत हम सबे गलत किहन। ये सुखे भैया पता नहीं का करे गए, कहि दिहिन कि चली जाओ हमरे घरा, नहीं अइबे न करी दादा हम। ये जाने हुई कितना बेइज्जत करी है हमें तो। बेइज्जत मैं कर रही हूँ, आप लोग कर रही हो मुझे, ठीक है? जब से आई हो तब से मुझे बेइज्जत किए जा रही हो। हाँ हाँ, हम सबे आए हैं तब से बेइज्जत करी थे, और तू आरती लिहा खड़ी रही जो तो उतारे लगी हो है। मिले सुखे भैया तो बताई। हाँ हाँ, जाके बता दो, गाँव की औरत ऐसी ही होती हैं कि शादी हुई नहीं कि घर फोड़ना शुरू। एक कहावत बोलते हैं ना, गाँव बसा नहीं और भिखारी पहले आ गए। हे, तुरतु तुरतु जबनिया चलाओ ना, नहीं अघाई जाबू, ठीक है? बहुत बोली भई तू। तनी भा अदब करी था सुखे भैया तो चली आए, ठीक है? नहीं आई तो ना, अब ताके ना आई बे। गाँव बसा नहीं, भिखारी पहले, तुम्हें भिखारी दिखाई पड़ी था हम सब, अपने घर का मुँह सब रानी महारानी है, ठीक है? रानी हो तो अपने घर की, ठीक है? तो अपने घर जाओ, यहाँ पे आके लेक्चर मत दिया करो। अतना शौको नहीं है मैं सबका आवे कहिया, ठीक है? रोक लियो अपने सुखिया कहिया, तोरे लगे रहिया तहार जानू परानू, ठीक है? हमरे खिया आई है ना, दिखाई ना पड़िया ना, भगाई देबे, जौन तोहरे अतना जवानी में लगाम नहीं है। और हाँ, हमें सबका नहीं मतलब है तुमसे, जौन मन कहे तौन करो, अइबे ना करब हम सबे। हाँ हाँ ठीक है, मत आना, मैं बुलाने भी नहीं आऊंगी। सुखे को जरूरत होगी तो वो जाके बुलाएंगे, ठीक है? अरे जीजी, लागत है सुखे भैया करम फूट गया दादा। अरे देखत हूँ कितना उआ लइके गोहरावत हिन सुखे के। हाँ हाँ, तो फेसबुल नहीं ही, देखतू नहीं कितना फेसबुल ही, तब बताओ उनका नाव लेके गोहरावत ही। अरे हम सब उहे नहीं कि हम सब गंवार हन। और रही बात तोहरे पहिने ओढ़े कहिया ना, तो देख लियो, तुमसे ज्यादा ही नीक तो पहिनबे इसे सड़िया है, और एकदम लगी ना कि उड़ जावे, इतना सुंदर लगबे। रह जाऊंगी गंवार की गंवार। अरे वो फेसबुल नहीं होता, फैशनेबुल होता है, ठीक है? जाके पहले इंग्लिश बोलना सीखो, उसके बाद में पहन ओढ़ के आना उड़ने के लिए। हे जीजी, चलो अपने घरे, बहुत बेइज्जती होइगा। हाँ ललका, चलो। आज पता नहीं केकर मुँह देख के उठे ना, कितना बेइज्जती भा। सुन लो भैया, बहिनी जे देखते हो, ते अगर गाँव के रहो तो गाँव के मेहरारू पतुआ लायो, और अगर शहर के रहो तो शहर के लायो, नहीं गाँव के होई का ऐसे बिलात के मेहरारू लइबो ना, तो इहे हाल होई। भाई पटीदार के हित न रहिए, सब घर छोड़ भाग लिहे तोहार। हाँ, हाँ भैया, जिज्जी जवन कहा थी तवन कान खोल सुन लिहो। तनी नम्मे रही, कौनो बात नहीं है, लेकिन भैया गाँव महिया शहर के मेहरारू न लायो, नहीं तो जिया दुश्वार करी, तो हम नहीं जानी थे, हम तो बताई दिहन। ठीक है, समझ गए हो? तो ठीक है।